हमहू के कुछ मदद करवाए देई। ए हे महारानी हे, वही लंगिया कहाँ चली हुई मटक का है? आय, हम तोहर नौकरानी हुई, जब तोहर सब्जी उब्जी काट के देबे तब तू बनइबो? ले जा वही काटा और बनाओ। हाँ, ले सब्जी उब्जी लेके जा। चला दिया अम्मा, ले जाई काट के बनाई डारी। हम उठाए के हाथ में ना पकड़ाइब, अपने बूते उठाओ लेके जाओ। हर हाथ गोड़ कट गए बाय, लूल लंगड़ होई गई है, इन्हें उठाए के दे तब ये लेके जाई हैं। और हाँ, हाली से, जल्दी से झटपट खाना बनाए के दियो। बताओ ले हाल, 12 बज गए बाय, और यहाँ भाई खाना नहीं बना है। बाजार घूमे जाई हैं ये, टिक्की चाउमीन फुलकी खाई हैं। ए हे अम्मा, रिसियाओ ना, अब आधा घंटा में हम तुम्हें झटपट कई के खाना बनाई दीत है। तब जाओ ना, का हमार मुँह ताकत हो खड़े खड़े? अरे हे अम्मा हे, तोहे एक ठो बात बताई। कवन बात? बताओ। हे अम्मा हे, तू आजी बने वाली है यू। आजी बने वाली है? ए हाँ, हाँ अम्मा। ए तो का करी आजी बने वाली है? हैं, नहीं तो बढ़िया है आजी बनावे वाली। जाओ पहले हाली से खाना बनाए के दियो, तब आजी बनाओ बाद में हम्मे। हाँ? खुशखबरी सुनावे आई है घूंघट टहाओ। हम जानो जग जीत लीन है, ये हमें आजी बनावे जाती हैं। जा हाली से, हैं, मजे मजे घुसकत है यू। अरे पतोहिया, अरे हे निकुई पतोहिया, कहाँ है यू रे? अरे का भा अम्मा, काहे हम्मे बला लियो? बर्गरवा लेके आई था। अरे बर्गरवा टर्गरवा के अपने ऐसी तैसी मैया। ई बताओ कि घुघुटैया गरी चेकअप करवावे, ओकरे लड़का हुए वाला है, और तोन्हन का करत है यू रे? हाँ? कहा सुना भले तू असे छोट है, लेकिन ओकरे बियाहे के एक महीना पहले तहार बियाह हम करवान है, लेकिन अबहीं तक तू कौनो खुशखबरी नहीं सुनायो। सोचन ना कि हमरे नाती हुए तो डीजे बजवाइबे। अरे बहिनी, अपने नाती के भय की खुशी में यहाँ लड्डू बंटवाइत, सठौरा बंटवाइत, और डीजे बजवाइत, सोहर गवाइत, लेकिन जब ओकरे लड़का हो जाए तो कुछ न करब हम। कहो माई, तू का करती है? तोहरे कहिया होई है लड़के? अरे अम्मा, हम का करी? ई कुल तो जाके अपने बेटउआ से कहो ना। अच्छा भतार काटो, तो ई बतिया जाए हम अपने बेटउआ से कही? हाय तो एकदम से गोबर गड़िया से का? अच्छा जाए से बर्गरवा धरे हो तो लेके आओ, हम खाई। जीव तो वैसे बहुत जोर जरत है, लेकिन का करी, बिना खायो तो न चले। हाँ? हे अम्मा हे, हियाँ काव लेके आई खाबो? बजो केहू देख लेना तो वह जीव के जहमत हुए। चलो हमरे कोठरिया में वहीं बैठ के दोनों जनी खा लीन जाए। अच्छा चल, वहीं खा ले, तोरे कोठरिया में है, चल। ए, गजब जीव का जहमत है भैया, जितना बड़ा परिवार उतने जीव का करकच है। दुई दुई पतोहे के आछत और 12 बज गवा है, वही खाब नाई रोजी है कि खाए ली दुई कवर। अरे भैया, एक जनी हमरे मोटका हईन, जब उन्हें तनिको हमार फिकिर नाई है तो और हम दूसरे काव कही। लगावेल्यू जब लिपस्टिक, लागेल्यू आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेल्यू, हाँ जिला टॉप लागेल्यू, कमरिया, हाँ कमरिया करेला पलाप, लाली पॉप लागेल्यू। हाँ? हाँ कमरिया करेला पलाप, लाली पॉप लागेल्यू। अरे आइ गयो सरऊ, आइ गयो पूरे गौवा भर में पड़ाव मार के। हाँ तो का होए गवा, घूमी टहरी ना, यही घर ही में यहाँ घुसरा रही हरदम। करे सरवा, खेते में अतना टहल है, घर में अतना टहल है, तोरे आँखी से नाई बिलगात है कि लाव हम कई डारी। हमहिन तुहें देखाए परी था दादा, और कहाँ गए बड़का भैया? आय, उनसे नाई कह पावते हो कि जाए करे? कुल बड़का भैया करे के चाही, तुहें कुछ नाई करे के चाही। अरे उ बेचारा ड्यूटी जाए, फिर हुआं से लौट के आवे तो खेते के टहल करे, काव काव करे उ, और तुहें नाई करे के चाही कुछ। जब देखो तब कहूँ यह बगिया में, कहूँ वह बगिया में, कहूँ यह रोडे पे, कहूँ वह रोडे पे, यहाँ एको सेकंड तहार घर में गोड़ नाई रुकत है। वह बेचारे के मेहरारू तो घर में दिन भर खटत बा, 4 बजे उठ जाती बेचारी, माजब, सैतब, बनाइब, खवाइब, सबके कपड़ा लत्ता धोइब। और उ बेचारा पहले ड्यूटी जाए, ओकरे बाद में जब लौट के आए तब खेते काम करवाए, फिर गोबर पानी करे। अरे कतना टहल कर डारे, तुहें कुछ नाई करे के चाही। घर में न तो तहार मेहरारू काम करे एक्को, और बहरे के न तू एक्को टहल करो, लेकिन तब्बो तहार माई, वह मोटका, अरे वह मोटका देवी, तब्बो तुहें दोनों जन का अपने खोपड़ी चढ़ाए हिन भैया, खोपड़ी बैठे उनके तांडव करो। काहे सुनाई कहिया तो हम छोट मोट है ने घर के, हमार ज्यादा दुलार हुए के चाही, लेकिन हमें तो लागत है ना कि तू हमसे ढेर हमें सौतेला भयवा के मोहात है। ए भैया हे, मोहाए ताई गुण हुए के चाही। अरे गुण, क्वालिटी समझत हो, क्वालिटी तो तोहरे अंदर कुछ नाई है भैया, कौनो सहूर लायक है तू? चली हम तुहे मोहाई। हाँ? अरे डबरे वाले खेते में यहाँ गोहूँ बोआयन है और चुपाई मार के ना कल्याण में यहाँ फरुआ कुदार लइके निखर लियो और ओके कोन किनारा गोड़ डारो। हम ना जाबे कहूँ, भैया से कह दो जावे गोड़ आवे। जा रे सरऊ जा, बना होए, एक थरिया खाए ले, बस खाली करो धरो ना कुछु, खाली खाबे किहाओ। बताओ ले हाल भैया, ना ई कहूँ जाए बहरे कमाए और ना घरहिन के टहल करे, बस खाली फ्री में यहाँ खाए के का कह दियो। अरे अतना कुल हमार बेटवा बड़का करत बाय, लेकिन तब्बो एका मोटकी के ताई कम है। अरे अरे बहिनी, आज हमार छोटकी बेचारी अकेले जुटी बाय, चली हाली से बनवाए लेई। वैसे बहिनी भात तो चुरिन गए है, चली हाली से सब्जी उब्जी काट के दे देई और छौंक ओंक दिए और फिर आटा सान देई, रोटी उटी बनाए डारी। ए बहिनी, खाली छोटकनी हमार चली आवा करे, लगे हमरे बैठी रहा करे, बोले बतुआवा करे ना, तब्बो नीक लागे। हम हाली हाली से अपने कइ लियबै, ओसे थोड़े ना करवइबै। लेकिन बहिनी, हमरे बूढ़ा चाहते ना कि छोटकी कौनो टहल वहल करे, कि इनके लगे बैठे। वैसे अब हटे आए तो गइन महारानी, अब जाइत हम बैठब कहूँ है, नहीं तो बनइबे करिहैं गर्ज कहे तो। अरे छोटकी, आज हम चली गए डॉक्टरी कहिया तो तुहें बहुत काम परि गवा। का करी रे छोटकी, हाली हाली उठन 4 बजे, गोबर काढ़न, फिर गन बहाए के आयन, झाड़ू पोछा किहन, बर्तन मांजन, नहायन धोयन, तो लिट्टिया होई गवा डॉक्टर हियाँ जाए ताई, तो खाना नाई बनाए पाएन यही से। का का बनाए रे छोटकी, भात चुरि गवा? भात वात कुछ नाई बना है भाई, जाओ बनाओ, हैं, नहीं तो। अरे छोटका, अबे तू भात वात नाई बनायो, का करत रहियो? अरे जिज्जी, तू तो जानते हो कि हम 9 बजे सोए के उठी थे, तो ओकरे बाद में नहाए धोए थे, 1 घंटा तो हमें मेकअप करत लागत बाय। तो 10-11 तो ऐसे बज गवा, और आधा धरा ना खाओ लगताई, लेकिन आधा घंटा से ज्यादा तो बूढ़ा हमें दौड़ाए के थकाए दिहिन, हियाँ आओ रे, हुआँ आओ रे। हाँ, नहीं तो जुटते चिल्लाए लागत रही, "दुल्हनिया, दुल्हनिया, हियाँ आओ रे, हियाँ आओ रे।" हाँ, तो वैसे 12 बज गवा, का करी, कौन में भात चुराए पाई हम? करे माने छोटका भाई कुछ नहीं बना है। नहीं, नहीं भाई, कुछ नहीं बना है। जाओ, आटा वाटा हम नहीं साने हैं, जाओ, कुल सान वान के बनाओ, बनाओ। वहीं के आई है घूम टहर के, हैं, नहीं तो तब अब कहती भतवा चुर गवा, भात वात कुछ नहीं चुराए हैं हम, हैं, घुमंडा मरी आई है, तब हम चली खाना पानी बनाए दे इन है। आ दहनवे खौला धर दिया, वह बहुत बड़ी बात होई गवा। बताओ ले हाल बहिनी, अब्बा एक दिन का टाइम कहूँ चली जाई सुई दवाई करवावे, तो हमरे घरे खाना ना बने। अरे ऐसे हुआ थे बहिनी देवरानी जेठानी पटीदारी, देखत हो कैसे हमार दुर्दशा है घर में। लेकिन बहिनी जब इनके सग जेठान होइत ना तो उतना हम ना सहित, और ना ये सब जनी हम यही में कहबे करते जैसे ये सब कहते हैं। चलो हुआ है बहिनी, अब तो जौन ऊपर पड़ गवा होगा तो झेलबे करबे। चली हाली से बनाए दे, बुढ़वा बेचारो दुआरे बैठा है भुखान हुई है। चली जा रही है उम्र धीरे धीरे, हाँ, चली जा रही है उम्र धीरे धीरे, पल पल यूं आठों, हाँ, पल पल यूं आठों प्रहर धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। बप्पा, लियो खनवा। ए दुल्हनिया, अतना हाली अतना कुल आइटम बनाए डारियो? अरे बप्पा, कहाँ कितना टाइम लागत है खाना बनावे में यहाँ? अरे खाली बप्पा एक सेवा हुए कि हमहू के कुछ खाए के मिले। अरे चलो अम्मा, खाना परसी। ऐसा उतना टाइम बिताए के आयु है, अब दोपहरिया में खाना बनाए दिए है। चलो हाली से दियो हम खाई। बताओ ले हाल, जितना ही बड़की करत है ना, उतना मोटकी एकरे पीछे लाग रहत बाय, हरदम बोला करथी। अरे जब ऊ छोटकी रही घरा तो यहो नाई कहिस कि लाओ रोटी सब्जी से बनवाए लेई, हाँ नाही तो। लेकिन काव कही भैया, जब ऊ चाहवे नाई बनाए दिस तो रोटी सब्जी बनाए काव दे। लेकिन काव हम करबे करी, मोटकी के आगे हमार चलते नाई है। अब तुहिन भगवान एके बेचारी के बेड़ा पार लगाओ कौनो मेर के। वाह वाह, बहुत बढ़िया हमार पतोहिया खाना बनावत बाय कि मनई थरीवा चाट चाट के अघाई जाए, अतना नीक खा बनावत बाई। चलो भैया, खनवा देर से मिला लेकिन दुरुस्त मिला। चलिए अब खाई ली हाली से और जाई गोरू कहिया ई हौदी पहिया बांधी, कुल भुखान हुई हैं। अरे वाह, खाना तो बहुत मस्त बनाए रही भैया, खाए के एकदम से तबीयत खुश होई गए। यह तो एक सहूर हमें नीक लागत बाय, बाकी तो एको सहूर हमें ना नीक लागत बाय। जौना ई करत बाय ना, वह देख के दिया सुलुक जात है। अरे माई, यह लियो, हमारा आज तनख्वाह मिला है, पूरा 55,000 है। अरे, का हम नाई जानते कि 55,000 तनख्वाह पाओ तो तू, हैं? नहीं तो आए हो बतावे। अरे माई, हम ये कहत रहन कि 50,000 धई लेतू और 5,000 हमें दे देतू, तनका कुछ काम रहा। तुहे किस काम बाय? भगवती गाड़ू नहीं के, का करबो पैसा? अरे माई, वही दिना तोरे पतोहिया का चेकअप करवान रहा ना, तो डॉक्टर बोले रहा कि तनका इन्हें पौष्टिक चीज खवाओ, इनके बड़ा कमजोरी है, जैसे अनार उनार, सेब वेब, केला वाला। अरे अम्मा, खूने के कमी है ओकरे, नारियल पानी वानी पिया देबे, ऐसे ताकत वाकत के चीज खवा देबे ना, तो खूनवा के कमीवा खतम हो जाए अम्मा। हे अम्मा, 5,000 रुपया दे देती हूँ ना, तो काजू बादाम मुनक्का छुहारा यह कुल लाए देत, खावा करत बेचारी आराम से। कौनो जरूरत नहीं है काजू बादाम केला सेब खवा के है, हाँ नहीं तो इतना पौष्टिक चीज खवाए को ना मोटवाई है, हाथी बनाई है उन्हें। ऐसा ही चनक साग भय है, पालकी के साग भवा है, बेथुआ भय है, वह कुल खोट खोट लाए लाए देबे और खइहे, बढ़िया खून बने वसे, हाँ नहीं तो। और जितना सागे में है प्रोटीन होत है ना, उतना कौनो में नहीं होत है, हाँ बड़का आया है सेब संतरा केला खवाए वाला। अरे अम्मा, हमहू जानित है, लेकिन जब भगवान पैसा दिहा है, तो काहे ई मेर के गलती करी? जब ना होत पैसा कौड़ी, तो सोचित कि रहा दियो, यही कुल खवाए के राख लेबै। लेकिन जब अच्छे से भगवान हमें दिहा है, तो खवाए पियाए दी वका। हे अम्मा, जानता है, आज के जमाना में है, लड़कन बच्चन के यहाँ लइके रिस्क ना उठावे के चाही, बहुत परेशानी हो जात है बाद में यहाँ। कौनो दिक्कत परेशानी ना हुए, का हमरे सबके लड़का बच्चा नहीं भए है? हम सब काऊ खात रहा प्रोटीन वाला, हम सब नून रोटी अरे अम्मा, जो 5000 ना दियो तो 3000 दे दियो, हम अपन काम निकाल लेब कौनो मेर। एक नवा पैसा ना देब तुमका। अब बताओ, जाओ चुपाई मार के कह दो, जौन घर में बनत हो वह खाए। चलो ठीक है माई, जौन तू कहत हो वह करबे, ना लइके अइबे, जौन तुहे समझ में आवत हो वह ठीक है। लेकिन माई, एक काम किहो, तनका ओसे कुआं में से पनिया ना भरवाए, बड़ा दूर से ओका पनिया भर के लावे के परत है। अब अम्मा तनका गोहूँ वहूँ फैलाए रहे छता पहिया, तो वहू ना उतरवाए ओसे। छोटकने से कहि दिहो कि उतार के धइ दे निचवा अम्मा। कैसे हम रहते ना, हम संझा के 5 बजे आइत लौट के, नहीं तो हमहिन कइ देइत। नहीं तो हे माई, जो तनिका ऊँच नीच कुछ होइ जाए ना, तो वहू भोगे के परे। तनिका हमरे मेहरारू के बचाए रहो माई, कुछ ज्यादा वजन काम ना करवाए ओसे। अरे आजकल के लवंडे चले हैं हम्मे सिखावे। अब तोय हमसे बतइबे कि का करे के चाही, का ना करे के चाही? आय? अरे हम्मे सबका देख लियो, डबरे पर से, ढुड़नी पर से, और हियाँ से, हुआँ से, का जानी जहन्नुम जहन्नुम में से हम बोझ लाद लाद के ही मूड़े पहिया लइके आन है। तो हमरे सबके लड़के नाई रहे, हमरे सबके लड़के हुए वाले रहे, अतना बड़ा बड़ा बोझ उठावत रहन। अब तो हम उनसे ओसे चार गुना टहल करवाइबे, जतना वे काम करिए उतना देही फुर्ती रहे। अच्छा ठीक है माई, जौन तोहे समझ में आवे तौन करो। अच्छा हे, तनका सुन ता। का हुआ माई? काल तो तू छुट्टी कइ देहा रहा अपने मेहरी का ले जाए के ताई, लेकिन फिर आज के बाद छुट्टी हुए ना चाही, हाँ, जाने रहो। पैसा दे दिन के यहाँ के हो, और चली जइहे रिक्शा पकड़ के दवाई ले आवा करिहे आपन। ठीक है माई। अरे बहिनी, 55,000 पाई गए, ले जाइए का बैंक में यहाँ जमा करवाई दे हाली से। अरे हे माई। का हुआ बेटउआ? अरे माई, हमें 5000 रुपया के जरूरत है, कॉलेज में यहाँ जमा करे के है। जो जमा न कर पइबे माई, तो हम पेपर देख ना पइबे। सही कहा तू बेटवा। हाँ माई। ठीक है बेटवा, तो ले ले 5000 रुपया और 1000 रुपया तू आउ दे देबे एक्स्ट्रा। अरे कुछ खाए पिए मन कहा करे ना तो खाए पी लीन करा करो। हाँ, तनिको कंजूसी ना करा करो। ठीक है माई। अरे वाह, हम तो 5000 मंगत रहन, 6000 पाई गएन। जो आज 6000 मिल जाए ना, तो यह जाने रहो कि कॉलेज वॉलेज जाब बंद और बढ़िया निखारब गाड़ी, अपने गर्लफ्रेंड लोग का खूब घुमाइब, खूब बढ़िया बढ़िया चीज खवाइब। अच्छा, तो ये बुढ़ंचा फिर अबकी कुल तनखा अकेला बटोर के धरबे हईन। अम्मा, अरे हे अम्मा, अरे का हुआ रे हमार निक्की पतोहिया? कहो अम्मा, 3-4 साल होई गा हमरे ब्याह कहिया, और जौन हम पायल पहिर के आए रहन भाई, तो उहे गोड़े में पहिरे रहन, टूट गवा हमार पायल। हमरे हाथे में एको चूड़िया ना है, सब टूट गए है। ना हमरे गटई महिया है, ना गोड़े महिया है, तो सबका कुछ देखात है कि नाही? अरे हाँ रे पतोहिया, का होई गा तोरे गटई वटैया में का? कुल टूट गया, और का होई गवा? हमरे ताई बनवा नवा नवा। अरे बहिनी, एक्को नाई टूट है, कुल वैसे धरा है, लेकिन इनसे बुढ़ंचा से नवा नवा लेबै हम, है नहीं तो खरीदवेबै अबकी तब्बे दम लियब। हाँ? अच्छा ठीक है दुल्हनिया, तो कै हजार रुपया लागे? अरे अब कै हजार का, तनका बड़ा बड़ा बनवाओ कि जौन पहिरी तो जनाई पड़े, जितना कुल लिहाई पैसा ना दे दियो उतना में होई जाए। अरे मोरी मैया रे मैया, कुल तुहिन का दे देबे तो घर का खर्चा कैसे चलेबे हम? अच्छा तो ठीक है, 40,000 दे दियो और 15,000 धइ लियो। 40,000 नहीं, 20,000 दे दी था और 20,000 अगले महीना में ले लियो। चलो ठीक है, अम्मा 20,000 दे दियो और एक सामान खरीद लियो, एक सामान अगले महीना में खरीद लियो। हाँ हाँ ठीक है, चल अपने वही कोठरी में हिया, अब आई तो 20,000 दियब। ऐसे बूढ़ा कहिया उल्लू बनाई के एक एक जेवर हर महीना खरीद के होई जाबो माला माल। जेकर मर्द कमाए तेरा है कंगाल। हाँ? बताओ ले हाल भैया, अतना मेहनत कइके हमार बेटवा कमाई और इनसे मोटकनों से 5000 मांगिस तौन ये नाई दिहिन। अरे भैया, अपने बेटउआ कहिया, अरे फक्कड़ियावा कहिया, बिटहनी लइके पूरे बाजार में है, यह लंग से वह लंग टहरत बाय, झूठ मूठ के इनसे मांग लिहिस, तौन ओका 6000 रुपया दे दिहिन ये मोटकौ। अरे भैया, यही जुल्फी वाली, जौन जुल्फैया वाइन है, इन्हें ना कुछ करे ना धरे कहिया, इनका रोज गहना टूट रहत है, वही बिस्तरा पोल्ले वल्ले। रुकी रहा मोटकौ, देखी तो तू कैसे पैसा इन्हें सबका देते है। अरे मोरे माई रे, अरे दादा रे, अरे मोटकी, अरे बप्पा हो। अरे मोरे मैया रे मैया, ई का होई गवा? अरे चिंके बप्पा, तू ई का होई गवा? अरे मोटकी, हमरे बहुत बड़ा बीमारी होई गए रे। तोरे बहुत बड़ा बीमारी होई गई, ई का कहा थे चिंके बप्पा? अरे हाँ रे मोटकी, अब्बे है डॉक्टर हियाँ से चेकअप करवाए के आई थे। डॉक्टर कहिन है रे, जो तू ऑपरेशन ना करवाइबो हाली से, तो तू 4-5 दिन में चला जाबो यहीं से, टपक जाबो। अरे मोरी मैया रे, हम तो सुनी था कि ऑपरेशन में बड़ा पैसा लागत बा। अरे मोटकी, 5 लाख मांगिन है रे, 5 लाख। कहा चिंके बप्पा, 5 लाख तो हमरे खाता में वही बटुरा हुए। अरे मोटकौ, खाली 5 लाख ऑपरेशन के लागे, बाकी तो दवाई के 5 लाख अलग से लागे। अरे मोरी मैया रे मैया, तब तो 10 लाख हइये नाई बाय। अरे तै चिंता ना कर रे मोटकी, जौन हमरे बेटउआ के तनख्वाह आए हर महीना ना, वह डॉक्टर हियाँ कट जावा करे। अरे मोटकी, हमार जियरा बचाए ले रे, लाओ दे दे पैसवा, डॉक्टर का दे आई। अच्छा ठीक बा, तू यहीं रुकाओ, हम हाली से लेके आई थे। अरे भवानी परे जाए बहनी, जब हमार मर्दे ना रहे तो हम पैसा लेके का करब? गयो मोटकौ तू, गयो, ले आओ कुल रुपया। अब तो तोहरे हाथे हम एक चवन्नी ना लागे दिया मोटकौ। लियो, 5 अरे मोटकी, तै चिंता ना कर, एम्बुलेंस हम बलवाए हैं, हम वहीं पहिया जाबे। अरे ऐसे कैसे चला जाबो अकेले? केहू कहिया हुआँ देखो भाल तो करे के चाही, हम चलबे तोहरे साथे। अरे नाई मलकिन, उ बहुत बड़ा अस्पताल है, हुआँ केहू नाई हलई देते। तू सब यहीं रहा, हम फोन करके हाल चाल बतावा करब। अरे जा रे मोटकी, हमार दोनों कुर्ता पैजामा लाइके हमें दई दे, और हम अकेले चला जाब। अरे गए भैया मोटकी, तब तक लाओ हम काम अपन जुगुड़ियाए देई। अरे हे बड़का बेटउआ, बड़का बेटउआ, पतोहिया, ए बड़की पतोहिया, हियाँ आओ रे। का हुआ बप्पा? ले रे बेटउआ, ई जौन 5 लाख दिहा रहो अपने माई कहिया, एका लिहा जा, बैंक में अपने नाव जमा कइले, और जौन आज दिहो तनखावा, वहो माई का दिहा दीथे तुहे आधा, और वहो जाए के जमा कइ दिहो, और फिर 5000 दे देबे, कुल दुल्हन खातिर सरसामान लाए दिहो, और बढ़िया से खवा पियाओ दुल्हन के, कोनो कमी ना किहो, और तीसरे महीना चेकअप करवाए दिन किहो हरदम। अरे भैया, जब से तहार नौकरी लाग है, तब से का जी कितना कमाए के ही मोटकी कहिया दे दिया है, लेकिन ई मोटकी वही अपने बेटवा पतोहे के पीछे ही सारा धन लुटाए दिहिस, एक्को उन्नति नाई किहिस है। अब मोटको एक पैसा ना पइहे, जौन जौन हम कहब ना उतने भर करत जायो। ठीक है बप्पा। और दुल्हन तू तनिको चिंता ना किहो, यह जाने रहो कि एक बाप छोड़ के आयु है ना, तो तोहार एक बाप हियाँ खड़ा है, तुहें हमेशा खड़ा मिलब। भले तहार वह सौतेली सास हुए तो का भवा, लेकिन हम उनका कमी खले ना दियब तुहका। सास ससुर तहार जान जाओ दोनों हुए ही हम। अच्छा अब जाओ तू दोनों जने, ना तो जो कहूँ मोटकी आ जाए ना तो फिर जो का आफत होइ जाए। अरे बप्पा, तो ता नीक हौ ना कि हमें अपने बाप के कमी कब्बो नाई खलत है। अच्छा दुल्हन, अब जाओ तू सब है, हमार ढेर बखान ना करो, ना तो जो कहूँ मोटकी आ जाए ना तो तोहरे सबके साथे साथे हमरो भद्दरा उतार ले।